अगर कोई मरत हुए तो मरे दियो, लेकिन भैया ना बोलो, खास करके मेहरारू लोगन से कहित है। काहे कि सुना जाए, एक जने भाई अपने बप्पा क पूत रहीस जादे, बाइक पर सवार होई के इतना तेज निकरे जैसे लागत है हेलीकॉप्टर चलावत है सास ससुर नहीं के। निकरे, जैसे तनी भर अगवा गए तैसे खटाक से गिरिन, हुआँ परा रहे। अब भाई तीन जनी रहन, कोई आरी बगल नहीं रहा, हम कहन चलो उठाए दीन जाए भाई। गएन, हम कहन भैया हो चोटाने तो नहीं, तो कहत है सुनो, हम गिरा हन, हमें चाहे उठाओ चाहे ना उठाओ, हमका भैया ना कहो। हम कहन धंसी जाओ, तोहरे अबहियों आज की सूझी है, मरो हिये ना गाड़ा, दीनों आए हैं, रहीस जादा का औलाद हिया, कहत है हमें उठाओ ना, मरो। भैया बोले, अरे दादा, हमरे यूपी बिहार में भैया भैया तो चलत है। कोई का अगर भैया ना बोलो तो ना, प्रेम वाला भाषा है भैया, वहू में इन्हें दिक्कत रहा।